अरे भइया, हियाँ त मार एकदम छीछा लेदर भई बा। गउँवा वाले त सारे यस लबलबान है, जैसे 10 साल से कहूँ नेवते नहीं खाए हैं। अरे बरतिहन के खाए नहीं दियत है, पहिले अपने अहुरे जात है। भइया कौनी खान यार, घुसर फुसर के यार झोरन तो भर ले है, घरे के लइ जाए वाला इंतजाम होइ के बा बस। अब भाई कौनी खान चली खाए पिए वाला जुगाड़ लगाई अपनी है पतरिया में, एकदम मिल जात परसउवा, ओकरी बात ठिकाए जात। बाकी अपने सड़वाइन का खुश करे के ताईं उनके संती रसगुल्ला छेना, पूड़ी सब्जी मटकी के ताईं सब भइया व्यवस्था कइ ले है। घरे जाए के बाद हमार सेवा होए वाली बा। अरे बनवारी बेटवा, पुड़िया हो, वहरिया मिलत बा? अरे भइया, ये हरिया त जवन भीड़ भई बा, सारे कक्का पूड़ी सब्जी कुछु नहीं मिलत बा। एक घंटा से हमारे सब ऐसे पतारी लइके टहरत है। अरे त का हम मिला बा, हम लइके का खात है? देखा त हमरो पतरिया तो खाली बा। अरे ऐसा सुखा पता नाहीं कौने गाँव में बियाह कइ लिहिस, यहाँ त मनई सारे एकदम उहे यहाँ, हाँ, हाँ, एकदम। हाँ हो भइया, सारे गउँवा के मनई त बहुत हरामी है। देखत हा, जवन मियल भीड़ लगाए हैं सारे, बराती वराती के छोड़ा, दुल्हा के नहीं पूछत हैं। अपने सढ़ुआ से कहन कि जाए के हमरी ता परसाई ले आवा, अब यहीं खाई ले। अब सार कहिस जाए के परस के आपन खाई ले, बफर सिस्टम है, अपना लइके जतना खाए को तना खा। बतावा भइया, यह त सार मिल गया बा हमार। सार नाय, सार ससुरारी सब सारे तोहार एकदम वहाँ कंगाले मिला बा। अरे बनवारी बेटा, ई तोहरे पिछवा तो कुछ खाली देखात बा, चला होत देखी, परसावा जाए, अपने सब खावा जाए। अरे बुढ़ऊ, खाली जवन देखात बा, एकदम खाली है बा, हुआँ कुछ बाय नाय बचा, सब खतम होइ गया हरी वाला सिस्टम। का खतम होइगा? आहि रे मोरी बइया, अबहीं त अपने बराती के वारे क अक्को मनई ज्यादा खाए नाय है, अब कैसे खनवा कुल खतम होइगा? ई सार बुढ़वा कवन बफर सिस्टम करवाए रहा कि आधा मनई नहीं खाए, अबहीं बफर सिस्टम के खाना ही खतम होइगा। अरे छेदी काका, अपने सब का आवइन मा पहली बात त लेट होइगा। पहले टाइम से आए पहुँच गवा हुआ तो नेवता खाए के मिलत बढ़िया से भर पेट। अब यह यार लेट आवे के नतीजा। अब देखा त पतरी लइके टहरा, ऐसे कुछ खाए के मिले वाला नाई ना आज। अरे सारे लेट लपेट वाला बात कवन बा? अब बराती वाले ताईं खाना पहिले बन के अलग रखा रहे के चाही। और मनई पहिले बराती वाले के खाए के व्यवस्था करवात, ओकरे बाद गाँव वालेन का उ करत है। अहियाँ देखा, गाँव वालेन का पहिले से छोड़ देहे हैं, खा जितना खाए के होए हुरा, बराती वाले चाहे खाए के पावे, चाहे वैसे मुँह पोंछ के वाला रहे। देखा, घराती वाले कबहीं कौनो अता पता नाई ना। घर मालिक पता नाई कहाँ चला गए, समधिउ नाई देखात है। कि वंदही कुछ कही, अब कुछ व्यवस्था करवावे खाए पिए का। अरे छेदी काका गोहरावा, हमार बुढ़ऊ यहीं कहूँ होइहैं की जान। अलावा नहीं कहा तब खाए के व्यवस्था होई पाए अपने सबके, नाहीं त ऐसे पतरी लइके खड़ा ही रहा जाए, सबके मुँह ताकत ताकत सुबियर होई जाए। हाँ, हाँ, छेदी काका, बुढ़ऊ बलावा तो तनी, कुछ खाना पीने के व्यवस्था करवावा यार, ऐसे नहीं काम चल पाए। अच्छा, रही जा बेटा, देखी गोहराई। अरे समधी जी, ए समधी, घर मालिक हो। अरे राम जी आन भइया, ए घर मालिक भइया, कहाँ आया हो? हाँ, हाँ, के आ भइया, के आ गोहरावत बा? अरे हरी आवा हो समधी, हमहिन होई। अच्छा समधी, रह जा, रह जा, आवत है हो। हाँ समधी जी, बतावा का होइगा हो? अरे समधी, ऐसन बरतिहन कै सेवादारी हुअत है हो? हाँ बतावा, अबहीं बरतिया एक्को कुछ खाइन के नहीं पावत है, तोहरे गाँव वाले सब सफा चट कई के बैठ गए। पता चलत बा बफर सिस्टम का कुल खाने खतम होइगा। न रसगुल्ला बचा बा, न काला जाम बचा बा, न पूड़ी, न सब्जी, कुछ नहीं बचा। अरे, आज तक हम यहाँ, हमहिन का करी? अब बनवाए तो रहन खाना पूरा हिसाब से, लेकिन तोहरे सब आवहिन कमा देर कई दिया, तो हम का करी? तोहरे सब लेट करे, तो हम कहन, "लाओ, पहिले गउँवा वाले खवाए दे।" गउँवा वालेन का खवाएन, तो सारे यस टूटी परे। जहाँ एक मनई के नेवता दे रहेन घरे में, सारे पूरा खानदनवा लइके आई गए। और तो और मेहरारू कुल गउँवा के परसउवा लइ लइ भाग गइन, यही से कुल खनवा शॉर्टेज होइगा। देखा अबे हमार तो कौनो गलती नहीं ना, तोहरन सब आवे में देर करे है जाने। अरे तो बुढ़ऊ, ई गलती वलती चाहे जेकर हो, लेकिन अब हमरे सब बराती आए तो खाना वाना तो खवाइन का परे तुहैं। जाए फिर से बनवावा, जब खतम होइगा खाना तो। हाँ, हाँ, समधी जी, भंडारियन से कहि के जल्दी खनवा बनवाइ दिया जाने फिर से। हाँ, राजू, अब बिना खाए पिए थोड़ा जावा जाए हमरे सब। वैसे रातिन भर बिना भूखे पेट रहा जाए का? अरे समधी, वो भत्ता वत्ता, सब्जी वब्जी जौन लाए रहन मंडी, सब खतम होइ गए हो। अब बाय ना कुछ बनावे का, का बताई? का? कहत जा तो जाए वही कलुआ पर से दुइ चार भेली गुड़ ले आइत, वह खाए पी के वाला रह जाते आराम से। अरे अब बुढ़ऊ तू एकदम ओ है यहाँ का, गुड़ और पानी पी के हमरे सब रहा जाए? अब और का करी हो गवइया, सबेरे जौन चाय पकौड़ी बने तो वह खा जाए, फिर अब रातिन तो तोहरन सबका बर्दाश्त करे के पड़े। ए समधी, समझा करा हो, हमरे सब ना खाए, मान लिया चली जाए, लेकिन दुल्हवा के तो कुछ खाए पिए के दइ दिया, व्यवस्था करवाई दिया। बेचारा कुछ खाए पिए ना रहे तो फेरो ना लइ पाए सार, चक्कर खाए गिरी जाए। एक तो वैसे थोड़ थार कमजोर परत बा सुखवा। अच्छा ठीक बा सुखे बेटवा, फिर देखत ही जाई केहू खिया मंगनी रोटी वोटी मिले, चटनी वटनी पिसवाए के ले आई, वह खाए लिया फिर तू। अरे सारे बुढ़ऊ, तू हमरी जान पहिले से खनवा कम बनवाए रहा। यह गुड़े खवाए के चटनी चटाए के काम चलवइया रहा तू, हाँ? है तू एक नंबर के कंजूस है। लखा बनवारी, ज्यादा जबान ना चलाया तू, हाँ? जब से आया है बराती देखत है सारे तू ज्यादा अकड़ दिखावत है। सारे बाहे हमें जानता नहीं तू, हाँ? जय सारे गिराए गिराए बीसन लाठी मारब। अरे समधी जी, वो तो हम बस मजाक करत रहन है, तो बहुत गुस्सा होइ गया झूठे। अरे हियाँ ज्यादा अकड़ दिखाया ना, ये हग्गनपुर गाँव ना, यहाँ की हग के चला जा, केहू बोले ना। हियाँ सारे उल्टा बोलबा तब्बो कचरा जाबा। अरे माफ कइ दिया है समधी, अब ना बोलब, अब ना बोलब, गलती होइ गया हमसे, मुँह निकल गया। अरे बनवारी बेटा, ई कस कुकुर हुए हो तोरे, कावा झोरा वोरा कस टांगे हो, कुकुरे का सूंघत है हम। अरे बड़ी भाई। अरे बनवारी भैया, ई बराती में झोरा वोरा काव करे लइके आया है? का भरे है हम हो, कुकुर सारे नोचत है। आ, सुखे कुछ ना हुआ हो। दस साल, 10 साल, भाग, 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 भाग। अरे कुछ तो भर के रखे है झोरा में, तब भाई हमार कुकुर सूंघत बा। ए मोती, देख, देख, चेक कर तबे। अरे बड़ी भैया, हो, का हुए? हम देखी तो का बा? अरे राम हो, या देखई तो सार यहिन पूरी, सब्जी, रसगुल्ला, रसमलाई सार सब यहिन भरी भर रखे बा झोरवा मा। अरे का हो, झोरवा में रसगुल्ला उसगुल्ला भरे हैं बनवारी? और का ना, हे देखा सार सब आइटम भर भर रखे बाई। तब कहाँ से पाना पूरा हुआ, ऊपर से सरऊ कहा तहा कि खाना नहीं खाए के मिलत बा, को पूरी नहीं मिलत बा, हैं? सारे भरी भरी कहाँ लइ जाता है तू? अरे समधी जी, वो अपने मेहरारू ता सढ़वान की ता लइ जात रहन थे थोड़ी के। अरे थोड़ी के बा खाना है, पूरा झोरवा फुला फुल हचक के भरे है। 10 मनई के खाना बा, कहता है एक दुई मनई के ता लइ जाता है। ये सारे अपने बेटवा के बलावत है, तू का आज यही सारे गिराए गिराए मारा पड़ी, ऐसे तैसी सारे खाना चरुआ के लइ जाता है। आज तोहर बराती नहीं खराती बनाइ दिया था।